भैया, मार, मार सारे, मार तो। जिन्न बना है। बप्पा यार, उहाँ लेके चलता भाई, मलिको सर काम करो, करो, मार डाई। हमरे भूख लाग गया है। भूख लाग गया है, समय ज्यादा हो गया, कहीं समय से उठा दे। चला हुआँ नहीं सार हमका मारे। चलो कह दे मालिक कुछ खवा दे, खवा दे यार, अच्छा आदमी है वो। बैठा है, बैठा है, चल, चल। मालिक नमस्ते। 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 कहाँ रहे हो? मालिक नींद लाग रही, कल थक गए रहे, तनी देर में उठिन मालिक, गलती हुई गई। 10:30 बजत हैं, ई तोहार आवे के टाइम आटे, सीधा खेते जा। मालिक, लौंडो भुखान है, कुछ खवा देता मालिक। कुछ न मिले, पहले खेते जा दोनों जने। ठीक है मालिक, सामानो ले ली, घरे जाता है। हाँ ठीक है, लेके जा। ए पोकई भैया, तनी हियाँ आवा। अप्पा, बुलावत हन, जाई, चला जाई। जा, चला जा। आवा सारे पगली, पूरा पेलिस का सार। का बात है? कहा तई बेटौना हमार भुखान है, तनिक बिस्कुटो दे दिया यार। जा खेते में काम करा, बप्पा बकता यहाँ है। बिस्कुट खाई है। ये लो, ये तो खा, पकड़। खा। भाग, भाग, भाग। का भया? अब दोनों मजदूर हमको मारे, मैं बिस्कुट छोड़ने है। कहाँ गए सारेन? खेते गए। चला तो बताई सारेन का। दिमाग खराब कर दे हैं यहाँ सारेन। का जनी कहाँ गए दूनो मजदूर, बाप पूत दूनो जने बे अउबे न भए। तनी कुल घास यह कहे रहिन काटे के, कहे बस चलत ही वहीं काटब। अबे ताई देखाइन नहीं परत है, का जनी कहाँ है। तो बाप पूत अबहीं कहीं आवत है, तनी देरी से हम तूका लखत ही खेते में खड़ी होई के। मालकिन गलती होई गई, चलो हो काम करा। पप्पा, या चांदी? चांदी ना आबे, पुरान लोटा है। हम जाइन चांदी है यार। का पाया? अरे मलकिन, ई पुरान धुरान लोटा है, कहा तो तेरा घरे ले जाए, धो धा के पानी पिए, एको नहीं पानी पिए हमरे लगे। ठीक है, लइ जा। कहाँ लइ जाए? अरे लोटा है, पुरान धुरान यही में मिला है। अरे चमकत है तो। अरे लोटा की जान अपने आजा पुरखा के हुए खेते में पाए हैं, ओका पहले चेक कीन जाए, समझू हमार नाम साम लिखा होए अपने आजा पुरखा के, अगर ना लिखा होए तो लइ जाए सारे दोनों है। एका पहले लोटा साफ कर, और एमा अगर हमरे आजा परपाजा के नाम लिखा होए, हम जानी थे, लिखा होए तो हमका हमारे आटई, और नहीं तो कल लइ जाते। ठीक है मालिक। लागत है कौनो लोटवा पाए गए का यार? गुरु, लागत है सही सही लोटवा पाए गए का? लागत तो है चेला। अरे सोच लिया यार, ऐसे चला आवत है गंधा है। चेला? हाँ गुरु। जानता है चेला? हाँ गुरु। कोनो लोटवा पाएगा? हाँ। हाँ गुरु, पाएगा। और रगड़त हाँ बहुत तेज तेज, लेकिन गलत टाइम पे रगड़त हाँ सारे। चला गुरु। चला, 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 चला। क्या हुकुम है मेरे आका? धा तेरी माँ का साले डेरवा धा। क्या हुकुम है आका? मालिक, ये दू जने के हैं भाई? यह तो हम पूछत है कि ये दू जने के हैं? तू दू जने के है भैया? आका, मैं तुम्हारा गुलाम हूँ बेटा। ये कौन गुलाम है यार, कौन मेरा हुआ तू? अरे आका, जौन लोटवा खजुआया हा, वही में से हमनी के दिन है। लेकिन आका, जौन लोटवा खजुआया ना, बहुत गलत टाइम पे खजुआया आका। बहुत गलत टाइम पे खजुआया। आका, हम दुइ जने तोहार गुलाम ही। गुलाम है? हाँ, गुलाम बन के आवा ही। तो गुलामी करबे अब तू? हाँ। एकर मतलब हमार काम खतम है अब? हाँ, तोहार काम खतम है। हमार सब काम तू करबे? हाँ, हम करबे दोनों जने। ठीक है, फिर ऐसे बढ़िया का होए मालिक? शिकारी, इनका दोनों जने काम बतावा हमरे घरे के, कौन कौन काम होत है, सारा काम करवावा इनसे। तो सुना भइया, तू दुइ जने गुलाम है तो ढंग से हमरे हियाँ खेते में पूरा घास उचारे के परे, ठीक है ना? और खेत पूरा गोड़े के परे, ठीक है? का भाई, ना करबा? घरे में खाना बनावे के परे, हमरे मालिक और मलकिन के गोड़ मीजे के परे। नहीं, और पकाई जब तक की लगे ले जाए, चौक परे तुका, और हमरे मुत्तलो का। तो भइया, काहे गुलाम है तू? अइसन तो काम न चले, काम तो करे के परे। मूड़ी हिलाए काम न चले भइया, अगर हियाँ रहबा तो मालिको काम करे के परे, हमरो काम करे के परे, ठीक है ना? आका, तोहार हुकुम सर आँखों पर, लेकिन हम पूरे गाँव के ठेका नहीं लेहे। हम तोहार गुलाम है, तू उनके गुलाम है, तू उनके ड्यूटी करा, हम तोहार ड्यूटी करें। ई सब ना हो पाए, निकल ले यहाँ से। केवल मलकिन के गोड़ मिंजबा आका, अब की तो तोहार मिंजब, अब दूसरे के ना बताया। ई सब ना होए, जौन कहा वही करबा सब जने। फिर हमार लोटा दिया। कौन लोटा है? अरे लोटवा काहे खजुआया हा फिर? लोटा खजुआ तू का बुलाओ खाती सारे, काहे आया तू? कबन तू आए ने? खजुली लाग रहा तुम्हें। निकल ले यहाँ से, अब मालिक देख ले इनका भाई मारे लगब। मारो सारे इनका यार। ऊपर से गलत टाइम पे खसवावे लग गया है, ऊपर से अब बतावा था दुनिया भर के काम। भाग जा, भाग जा दोनों जने, भाग जा। लोटा ले। हाँ, ओ लोटा साले, मार साले इनको। मार पकड़िए, मार, मार सारे। मार तो। जिन्न बना है, जिन्न।